हो बाबू। हाँ भैया, बतावा। तोरे कुछ समझ में आवत बा? का बतइबे? कुछ हम ना समझे। अरे चला, मीटिंग है। हाँ, हाँ, आज बच्चे मीटिंग हवे, सही कहत है। वही नाते हम तैयार हो, देखा, देखा, देखा। चूतिया जिन बनावा करे, हम जानत रहे तू कहाँ जाता है। कहाँ जाता है? चला, मीटिंग चलता ही नहीं। हाँ, काफिला ज्यादा है। काफिला ज्यादा है, एकदम जाना तैनात है। अपन फॉर्च्यूनर हो। फॉर्च्यूनर खड़ी हुई है। फॉर्च्यूनर आपस में तैयार है, बॉडीगार्ड लगन दू दू ठे। बाटेन? हाँ, बाटेन। हम फोन कर रहे विधायक, उनके मंत्री लगे, हमका हमारे दो बॉडीगार्ड चाहे। अरे मंत्री लगे, हम थानवा चला गए रहे ने। अच्छा, दोनों मिला हाँ, कुल मिला पुलिस वो आई हैं। हाँ, तो ठीक बाटे, गाड़ी कहाँ खड़ी बाटे? अब सामने खड़ी है एकदम। अच्छा। हाँ, चला, ठीक। यहीं खड़ी बा? देखा था, चला। खड़ी बा, फॉर्च्यूनर चल। चला, ठीक बाटे। देखा था, बहुत लगावा है। अरे, आराम से। अरे, अरे, बस, बस। ए, एका रखे, उधर रखे। तो कहाँ पर मीटिंग है? अरे, अंग्रेजी जिन बोला बाबू। अब हम ना समझ पाए। मजाक बच्ची, मजाक ना? हाँ। हाँ, कहाँ पे मीटिंग है अरे बच्ची? चले, यहाँ बतावत हन। ए, कहाँ गया हो? कहाँ? अपना गाड़ी चलाने वाला कौन है? बोलो। हाँ, ड्राइवर आता होगा बाबू। चलो ठीक है, कोई बात नहीं। हाँ, आगे, आगे। हाँ, ठेलो, ठेलो। ठेलो नहीं बोलते बच्ची, चाबी चालू करो, चलो। चाबी चालू करो, चलो। चलो बच्ची। चाप देते हैं। आराम से। हाँ, बाबू ठीक बने? हाँ बच्ची, चला। हाँ, चलते रहो। ड्राइवर अपन कमजोर लागत बच्ची। अरे, तो का करूँ, मजबूत है, खाई पी के तोका कमजोर लागत है। तेल खत्म हो गया बच्ची, जाने। चलो, चलो। 5000 कह रहे तेल भरावे, भराए ना। अरे, भरवाए, 10,000 भरवाए, तोका नहीं पता का? आओ, भरवाए है तेल, टेंशन वेंशन जिन ले। 5000 के ना? हाँ, हाँ। हम गाड़ी तो कह रहे तू गए हो तो हम और भरवा, पैसा गूगल मार दे हो तुरंत। 5000। अरे, गाड़ी। ए, ए, आंधी सीधा से कर रहे हैं सारे। अरे, ए बच्ची, ए बच्ची, अपन ड्राइवर बदल दे जाने। ड्राइवर बड़ा पुरान लिया है बाबू, ना जनता का वाला है। मीटिंग ये कौन जगह है अरे, हम लिया ही चलते हैं दादा। अब बाबू। बाबू, फालतू ना मार दो, कनबो झरियर हो जा, बॉडीगार्ड दो ठन मार दो, भड़ास उड़ जाए। चल, कहीं ना ज्यादा गरमा जिन। ए बच्ची, हाँ। ए बच्ची, सीटिया अपन हिलत रे। हाँ, हिलत ए, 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 गाड़ी रोक रे। जैसा कि आप सभी को पता है, हमारे बीच हमारे मान्य नेता देवा भाई आ चुके हैं। इनका स्वागत जूता चप्पलों से किया जाए। वाह, वाह, वाह। आप सभी को जो भी जरूरत है लहंगा चोली, देवा भाई से बोलिए, आपके लिए ऑर्डर किया जाएगा। देवा विधायक जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। देवा विधायक जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। देवा विधायक का स्वागत अभिनंदन जूता चप्पलों से किया जाए। आप सभी को जिस व्यक्ति का बेसब्री से इंतजार था, वो हमारे बीच में आ चुके हैं, उनका स्वागत जूता चप्पलों से किया जाए। हम बाबू पहुंच गए। हाँ, काफी ज्यादा जनता बाटेन बच्ची। काफी ज्यादा जनता। हाँ, बस, बस, बस। बस, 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 छाती में पहुंच गया। हाँ, कुर्सी लगा, कुर्सी, कुर्सी लगा। जिंदाबाद, जिंदाबाद। कुर्सी लिया, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। उतरा नेताजी, आराम से। बच्ची। उतरा बाबू। अरे ले। आइए नेताजी, आइए। बाबू, बस, बस, बस। ये कौन सा हमारा इज्जत ऐसा होता है? नहीं, नहीं। फार्चूनर ले, रुक जाओ। फार्चूनर लेके भैया। फार्चूनर ले जाओ अंदर, हाँ। घर ले जाओ। अरे ले। ए बाबू, क्या हुआ है? अरे बाबू। क्या हुआ? ये क्या हुआ है? हम बस बच्चे ऐसे कुछ ना, आप चले। इज्जत देखे तो बढ़िया। बढ़िया माला है बेटा। बस, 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 बहुत, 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 बहुत बढ़िया। अब कुर्सी। हाँ, बैठिए, बैठिए। अरे, कुर्सी लिया। लगाइए, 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 लगाइए। हम इधर ही से बैठ जाए ना, तो दिक्कत नहीं है ना? हाँ, हाँ, बैठे। हाँ, चलो, ठीक है। अरे राम रे। अरे, बस, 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 बैठे। अरे, इधर आइए। बस, बहुत, बहुत, बहुत धन्यवाद। ए, प्रधान जी कहाँ गए? गोलू प्रधान आवे हैं। यहाँ के प्रधान कौन है? हाँ, ये बातें नहीं है। अच्छा, अच्छा। भैया। बड़ा छटवार प्रधान बाबू। खड़ा हो जाइए, खड़ा हो जाइए। हाँ, जल्दी खड़ा। बैठिए भाइयों, बहनों, बैठिए। बैठिए, बैठिए। ए, बैठिए, बहुत अच्छा लगा, हमें बहुत अच्छा लगा बच्चे। हमारे बीच देवा विधायक आ चुके हैं। आप सभी को जो भी समस्या हो, अभी हमारे देवा विधायक खड़ा करेंगे और आप माइक पे आके बोलिए। का खड़ा करेंगे? का बच्चे? मुंह खड़ा करेंगे। अच्छा। हाँ, हम खड़े होंगे, हाँ, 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 खड़ा होगा। चल। काफी जनता, कहाँ से जनता ये लोग? अरे, बतावत है हमने। हाँ बच्चे, इधर आइए। कॉपी हम रखे हैं। ये आप, जनता काफी ज्यादा है, बाबू खड़ा करें। का बच्ची? अरे, आपन शरीर खड़ा करें। हाँ, खड़ा होइए, खड़ा होइए। ऐसे, ऐसे कह लेना तो ठीक है, मिले ना। यार, कैसे यार, इसको बदलना पड़ेगा। बदलना पड़ेगा। हिलावत रहा अपन हथवा। और आप सबको दिक्कत उक्कत कुछ हो तो बताना। हाँ, बस, बस। सटाइक तनी बोले ने। हाँ, बोलो। अबे तो हम कबहूँ लड़ा ना है बच्ची। अरे, आप मतलब, लड़ा था। ऐसन का बोली ताकि इन्हन पसंद हो जाए, इन्हन अरे, बात। ऐसा शब्द बोले जौन मार छेद कइ दिए। अच्छा, हम मारी छेद हो जाए, कौन मारे में छेद? विश्वास करे, विश्वास। अच्छा, विश्वास एकदम हमरे ऊपर जान लुटाई दे। अरे, हाँ? बोला। हाँ? बताइए ना जानू। अरे! बात है सही से बोला, समझ में नहीं आवत, वहाँ पड़े चप्पल, चप्पल आई है। इज्जत रहा का रहा? नहीं, इज्जत रहा तोहार आई है। हमें कुछ समझ में आवता ही रहा, इज्जत रहा ही। का करबा, वैसे बोलते ही है ना, जानू वानू का, जानू वानू कौन शब्द है? जानू वाला बच्ची ने हम बहुत पहले देखे रहे, एक जन ले कहे रहे तो उनहु पर हम ध्यान नहीं दे रहे, चप्पल उनहु के ऊपर पड़ा रहा। प्रदर्शित करा वहाँ पैके। बताइए, तो फिर आप लोग का क्या समस्या है? समस्या? ए प्रधान जी, प्रधान जी, इधर आइए आप, आप इधर आइए, आपके आदमी हैं तो भाई। आपके गाँव के जवान झुलनी उलनी चाहे मेहरारू के ने, बतावे तुरंत के का का चाहे। बताइए। आइए, बताइए आप सब। हाँ, आइए, आइए, कोई आइए। आप सबको जो चाहिए, एक एक होकर आइए हमारे पास, समस्या बताइए, आप सबका हल मैं अकेल कर दूंगा। आइए ना। बाबू। आइए, आइए, जल्दी आइए। बताइए, क्या समस्या है आप सबका? मेहररुआ खड़ी बैठे। हाँ, बतावा ना, कावन जरूरत बा? का जरूरत बा? विधायक जी, जब जब हम मांगे, तब तब आप ना दे। काऊ बाऊ ना दे? काऊ ना मिलवा तो है? लहंगा चोली का ऑर्डर दे दीजिए। हाँ? ई देखा, ई लहंगा चोली। ए, देखा, देखा, सुना, सुना। ई कुल हम ऑर्डर ना लेत। हैं? घरे दुआर के, तू एप्लीकेशन प्रधान के लगे जा दे। प्रधान, एक कुल तोहार जिम्मेदारी है। हमें लगे एप्लीकेशन ना कि ना तो लगे रजिस्टर कर दे। हाँ, देखा, प्रधान तोहरे गाँव से मिले। तोहरे गाँव के प्रधान सही हैं, जवन सुविधा होए, हम इनका देब, तोहे सब जरूर देई। लहंगा चोली होई गया, और बतावा। और कुछ? झुलनी उलनी? हाँ, झुलनी। झुलनियो चाहे। झुलनी? कुल जितना। के ग्राम के? अरे, तो ग्राम के देत बे, बताइए, बताओ। 5 ग्राम के। 5 ग्राम के देबू, हमार सांसदी बंद करवाइबू का? हाँ? विधायकी हमार बंद कराइबू? नहीं विधायक जी। तोरी की ना यहीं तो हमारा चूना लगा के चली जाई। फिर बतावा के का देबू इतनी पारी? एकरे पहिले ते दूसरे के देत रहे, अब की तोहका देख मन करत है। पुरानी हवेली संडे को आ जाना ना। बाबू, ई का हुआ? का कहे बच्ची? वोट लेके बने। हाँ, हाँ, हाँ। सपोर्टो जरूरी बा। सपोर्टो तो मांगा थे हमसे। पुरानी हवेली का मंग बुलावत है। तोटियो वहीं पर रहने हमारे अकेला ही। ओ, अकेले कैसे? मतलब जनता के साथ है। हाँ। ओमे हमार लड़ाई दूसरे से बाटे, इनसे ना है। और कुछ चाहे तो बताई दियो प्रधान से, प्रधान आप रोज रोज देत रही। हाँ। कहाँ सामान सब सुविधा बराबर मिले तो है, खाली एक दाईं देगी बा, बाकी हम सब बराबर देबे। बार बार देबे, देबे। देबे, देबे बच्ची, देबे। तब फिर इतनी चले, आप बैठे, आप बैठे, आप बैठे। हाँ, मेहरारू बढ़िया लागत मने। बहुत खड़ूस दिखात बाटे। ये बाबू, ना समझ। उड़े, उड़े, उड़े। ए, हमारे गाँव का औरत नजर जिन डालना ना, उड़वा दे भाई। ए प्रधान, सुनिए, अब हमें उड़वावे की बात करें तो स्कॉर्पियो के नीचे तुम्हें कचर के मार ही आई पाछे से। छिटिक छिटिक जावे। हाँ, हाँ, अब हमार पावर जनता ना है। ए, थोड़ा टाइम को न व्यर्थ करते हुए उठा, उठा। खड़ा करा। बताओ तोर का समस्या बा रे? ए बाबू, रे ते ना आई है। तब कैसे कही? तोहार का प्रॉब्लम बा, देखे ताकन तो ठीक ही लागत है। हाँ, हाँ। तोहार का प्रॉब्लम बा हो? हाँ। हमार ये प्रॉब्लम बा, हमरे पक्का ना आइबे। पक्का ना आइबे, चला तुम्हें कच्चा में ले चली। मराम से सब देखा थे ना, देवर जेठाऊ। हाँ? हाँ। हाँ। देवर जेठाऊ देखा थे, तोरे कच्चा बा? हाँ। चला, ई कंप्लेन करे प्रधान, प्रधान का करता है तू? तू एप्लीकेशन कंप्लेन नहीं करती। हाँ? तू, तोहार जिम्मेदारी हो गाँव में जाके देखा कवन दिक्कत बा। जाए जैसे घर में बाहर नहीं करते, अरे, का करी? तो तोहार काम जैसे देवर जेठऊ तो उनकर मौका से देखा था, तू देखा का कमी बने। हाँ। अरे देख। अरे प्रधान है। गाँव के मुखिया। प्रधान है हम। देखा, हमें 1 मिनट लागे, 1 मिनट लागे तुम्हें प्रधान सटावे में। हाँ। गाँव के हमरे मेहरारू में कौनो दिक्कत होए। हाँ। जाए जैसे जिन किया। हाँ, बच्चे कुछ गलत बोले का? नहीं, नहीं, आप एकदम सही बोल। होई ना आपके? हाँ, होई। आप बैठा नहीं अपन। का बैठा है? आप बैठ ही आराम से। अच्छा। हाँ, ते बैठ, ते बैठ, ते बैठ। हाँ, तब और कौनो जनता कौनो, अरे समाज वाले प्रधान तनी समझावा देखत है, बड़ा उज्जड़ है ना आपके गाँव की। का समझाई हम, तुम्हें तो कुल मन बिड़ाए है। हम मन बिड़ाए, तोहरे गाँव देखत है समाज वाले लड़के बच्चे हैं, समझावे के चाहे। बाबू और कुछ बोले के बा? का बोली, वही पूछे जात है, फिर कौनो समस्या वहीं लागे बताई दे, हम बार बार आए नहीं गाँव में। आप रहाई दे थोड़ा बगल में। हाँ, बोलो, बोलो। Hello, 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 hello. अच्छा, हेलो, हेलो। हाँ, आप सबके कौनो दिक्कत होई ने, हमार बाबू हमेशा टाइट रहत हैं। का टाइट उट ना, मतलब खत्म। अरे, हो गई, खत्म। शासन में एकदम टाइट रहत है ना। शासन में हम प्रशासन में एकदम टाइट रहते। पहले सुने, बक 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 करबा, हम चाप दी भैया, आई है। बाबू, जनता का आगे? समझे? हाँ। तो हमार बाबू हमेशा टाइट रहत है, हमरा हमेशा टाइट रहत शासन है। का रे, का? शासन, शासन, हाँ, हाँ। शासन। आप सबको जवन भी जरूरत पड़े, आप सब खोल के एकदम यहीं अब कंप्लेन करी, दिल खोल के। दिल खोल के। खोल के। हाँ, दिल खोल, हाँ, दिल खोल के। हाँ, दिल खोल के। तू सब दिल खोल के दे, बताओ। हाँ। कंप्लेन। कंप्लेन, तो कंप्लेन, आप सब जब खोल के यहीं प्रधान के देइहैं ने, तो बात बताई ना अपन, हाँ। तो उहे कहा जाए। प्रधान के जब देही, प्रधान आपको बार बार देही सुविधा। ई का है? अब कुछ ना, और वोट मांगे तो। पहले पूरी बात करे दे ना। हाँ। तो प्रधान आपके बार बार देही और आप सब बार बार खुश होइहीं प्रधान जी से। तो देवा विधायक जिंदाबाद, जिंदाबाद। देवा, हे मेहरारू नाई बोलते हैं। बाबू, पटावा। ए रे। बोलते हैं ना। अरे, ना जाए दे। चुनाव में आई है ना, वोट ले। जनता है, का पता गड़बड़ाए जे चप्पल सप्पल फेंक अगली दाई आवा जाए, फिर ईस लेवा जाए वोट। नहीं, चलो ठीक है। हाँ, देवा विधायक जिंदाबाद। देवा विधायक जिंदाबाद। दोनों मेहरारू की जय। हे, हे बच्ची, एक मिनट। मेहरारू ना खाले में विधायक के नाम है। हाँ। हे बाबा, मैं जम गई है नन्हे। ए, तोका जम के हम सारे, ये बताओ, ऐसे जमाई लेबे, कतौ जाबे रैली वैली में, तो हमार शादी करवा दिए बस, हम चलते हैं ने। हाँ। हाँ, देवा विधायक जिंदाबाद। बाबू हमारे पसंद बा दोनों। जिंदाबाद। जिंदाबाद बा। अरे, जिंदाबाद। जिंदाबाद। हाँ, देवा विधायक जिंदाबाद। देवा विधायक जिंदाबाद। हे, माइक वाइक बंद कर बाबू। हाँ? ए, रुको, माइक बंद। लात खाए वाली समय आवत है। हाँ, हम सभी निकली। हाँ, बोले। हाँ, बस। लात। तो जैसा आप सभी को पता है, नेताजी का चुनाव चिन्ह बैगन है, तो नेताजी का बैगन दबाए, भारी मतों से जिताए। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। देवा विधायक जिंदाबाद। हमारे बाबू जिंदाबाद। जिंदाबाद, बटन, जिंदाबाद। Button, button. हाँ, हाँ, ठीक है। हमारे बाबू जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब चला। हाँ, हटाइए। अरे, हे, आराम से। हाँ, चलिए। चलिए विधायक जी, चलिए, चलिए। चला। ए, हमारे लिए चला, ए, बाबू। ए, बच्ची, अबे, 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 अबे। ए, बाबू। हाँ? हाँ, मैं जाने की बात है। हाँ। हाँ, सही है, सही है भाई। देखा, कनखी मारत रहता है। चलो, बाद मिलेंगे तुमसे। देखा, लखत है ना। हाँ, हाँ। हाँ, देख लग जाए। हाँ, देखत है तो अब तोर हम बियाह करा दे, सारे उनसे करा दे, जाने ए विधायक जी। हाँ, बच्ची। सही, हमसे दे पकड़ दिया। अरे जब वो गरम कर दे महीनवा के। इन्होंने पकड़ के बढ़ा इधर ने। चला, हम ओका बिना हम सोचा बच्ची जाना, हाँ। हम अपने लड़की से कह दे, बढ़ाई दे इनकर सब। हाँ, बढ़ाई दे, चलें। विधायक जी हमारा। हाँ, सब कर, सब एकर 5000 रुपये बढ़ाई दे, जाना। हम ऐसे चलते जाना, अब चल, हम बहुत दूर जाबे। बाबू, हम बहुत खुश है। हाँ। ये अबकी बार यहाँ जीत जाबे। इनकी पारी लागत, यहाँ लोकसभा से जीतब हम, बहुत जरूरी बाटे, जीतब।